बतावा भला, हम नैहरे चली आई है, ससुरे ना, हमरे नैहरे वाले के गाड़ी एक नाच बा, कोनो हमें छोड़वावे। ई दजे नाती भगवती गड़ा, ना कहेस नदी गड़ा कि आई हमें लिया जाई। बतावा, हम नैहरे ससुरे पैदल चली आए, एहू के लाज ना बा। हमरे नैहरे से माला लाज ना बा, उ तो बात हम जानत है, बचपन से रहा है, पर ई दहिया नाती तो लाज शरम लगे के चाही। हम चली आए ऐसे, बतावा, हम पैदल, अरे बाप रे, हमार गोड़ सोड़ कुल पिराए लाग। बतावा हो, हम घरे आइ गए, लेकिन ई नदी गड़ा अभी तक लेवे हमें ना आयल। अब देखात भी ना है कौनो कि गल गयन कहाँ। उबिया गए हम आवत आवत, हमार गोड़ पिराए लगा आवत आवत। नदी गड़ा पहुँच के बतावत है। बतावा, जाए भोरू कुल भई भई खाए बिना मरत है। और एक हमार दरवा बेटवा हो गए, मेहर आपन नहीं दरुदारी भेज दिया उधर। ना दरवा झरे वाले ने धियाल बा, ना बूढ़ा धियाल बा, ना माई धियाल बा, ना बाऊ धियाल बा। और दरवा ठाले बस जूली महल से बैठा। बतावा दैया दमाई डाल दरवा बुरे जीव भोज ना है हमारे। अब इधर मेहर हो, वो नैहरी जाए दरवा बैठा है दरुदारी में। जो नाना ने लिया यार भाई जी बुरा ना धान बोरू, बुरा नानी बुरी देखा बा। अब बुरा जोलरी भोलरी बुल निरावल बा, धान देना बेटा नालायक डार बेटवा बा। मेहर बैठाए दिया डार वहाँ दरुदारी में, लिबिंडी निहारे बिना दुधरे बड़ोदी के। चली दारू डरे बताई दे भाई, हम आज नहर आ दरवा जाए बिना, कनक दवा के ना दवा। चली देखी डाले बताई हम उधर। बाबू, हम जाते ससुरारी, तैयार होके। ससुरारी आ जाए, ऐसा जीवा। बुलाई दो, ऐसे चला जाती बात। अरे, अरे, मनोइया आई है ना? ओ, मनो, बदला चली आवा। अरे, नदी जो है, आया ना हमें लेबै। हम बदला करे तभी ना। हम आते हैं। आए ना, तो वो पढ़ो, पढ़ो, कुछ ना आए ना लेबै।